गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर बाड़ू। अरे का भा बेटा, का भा? काहे रोत है? बताओ, काहे रोत है? बाबू। बोला बेटा, का भा, बताओ। बाबू। अरे बेटवा, बोलबा, का भवा, बोला। बाबू। बोलबा बेटवा, तोहरे मेहरारू का जलजीरा सुखे चटाई। अरे बाबू, पनियो मिलाए दे होते। अच्छा, उ सब छोड़ा, तो भाई चूसत बा। बेटवा, का चूसत बा सब? बाबू, आइसक्रीम। चला जा हमरे घर से, पेटीकोट। बाबू, पेटीकोट ना होत है। तो का ब्लाउज होत है का? बाबू, कुछ दूसर होत तो समझदार है। सबसे बेकार है तू, उससे भी बेकार है वो मलाई वाला जो पों पों लगाए रहता है गांव में। बाबू, पैसा दे दिया। हट, हट, हुर, हुर। बाबू, पैसा दे दिया, नहीं तो अपने गोड़े में फांसी लगाई के खटिया बांधिब, तहार नाम लिख दिया। जा बेटवा, फांसी लगाई ले गोड़े में और चाहे हथवा में लगाई रही है। हम तोरी इतना कि सोचे रहन ठंडी में बियाह कराए देबे। सही में बाबू? तब का बेटवा, जवन चपुआ माल बा तोरी ताईं बेटवा, रसियन फेल बा। हाँ बेटवा, वही के ताईं हम पैसवा बचाए के रखे हैं। अरे बाबू, हम तो मजाक करथन, तू बियाह देखा बस, हम आइसक्रीम फ्री में खाए का आई था। अरे बेटा, तू बड़ा समझदार है। बाबू, जाइथन फ्री में तोहरो ताईं लेके हो। हाँ बेटा, जा, अब समझदारी वाली बात किया है। दुनिया मांगे सोना चांदी, हम मांगी मेहरारू। ढोढ़ी पर ढेला मार दी कौनो लवंडा। का भैया, कहाँ जात है? अरे भैया, आइसक्रीम खाए जात हन। भैया, महू खाबे, लेकिन मेरे लगे पैसा ना है ना। जाइथन फ्री में खाए, हमहू खाब, अपने बाबू के ताईं ले जाब। भैया, महू खवाए दिया भैया, भैया, महू खवाए दिया भैया। अच्छा। अगर तहू खाक होए, जा दौड़ते जा घर से बोरिया लेके आओ, हमरे पीछे पीछे चला। ओके। रन। चला भैया। तू हमरे पीछे रहा पहले, हमरे पीछे पीछे आके ना। हाँ तो सैया मारेला गड़ैया में गिरैया मछरी। सैया मारेला गड़ैया में गिरैया मछरी। नाचा नहीं चिमचा फेंक के मार फाट गया बहिन भाई। का भैया मारा था, कहो कि चलो नाचक, चलो नचतऊ चली था। अब घामे में चलू आओ तो चलो आइसक्रीम ये खवाए दिया। अरे यार, चला, चला यार, तू तो गुस्सा ही जाता है यार, एकदम वही है, चला। छत पे सोया था सड़वाइन, मेहरारू समझ के सो गया। अबे? का भैया, बबरिया उठोबा त घरे। दूसरी बोरिया फैलाओ बस, तू हमारा दिमाग देखो। फैलाओ बोरिया। चल भैया। تكنولوجيا. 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 أشهد أنها تكنولوجيا. أشهد أنها تكنولوجيا. تكنولوجيا. बैठा भैया, इन बैठा। कितना भवा? भैया, वही थोड़ी से बहुत, हम तो लमचिसो नहीं मिले। तुम्हारा लमचिसो एक परी बा, हमार आइसक्रीम खाए के बा, बबुआ के ताईं ले जाए के बा। भैया। ए भाभी, सीधे। चल कूद पर। अब जुगाड़ होइ जाए यार। यार, एक तो यही में कटाई दवाई आए कि भगवान जाने, इतना दिमाग खराब है यार। एक तो सारे बड़ी खइया से उधर ट्रैक्टर वाला परेशान, एक तो सारे बछवा सारे नरक के हैं, कह दे हैं भाई। अरे, ये कौन हो रे? ए, तेरे घर के हुए तोरे से मिला? चाचा, ये अपने घर के हुए, हम अपने घर के हुए। यार, तोरे घर कहाँ बा बे? जहाँ इनके घर बा, वही हमारे घर बा। और तहार घर कहाँ बा? रुक। चाचा, जहाँ इनके घर बा, वही हमारो घर बा। बे, तू केके बेटवा हो, केके बेटवा हो तू जनी? अपने बाबू के बेटवा हो। हो, अपने बाबू के बेटवा हो। तो चल पहले, चल अपने बाप के लेके चल, चल। रुक जा, चिमचवा ले ली। चिमचा उ लौंडा लेके आए, लेके आवे चिमचा, चलते। नहीं के तोरे सब पूरी बाली सारे नहीं के बताई चला। तोरे सब एक तो लिलगा बचवा, एक तो तोरे सब सारे जौन लिलगा बचवा फूकत हैं, लिलगा बचवा पूरा गोहूँ खेत फूक देत हैं, और जौन कुछ बचत है ओका तो सब बाली बीन लेत है, मलाई चाही तोरे सबका। चला तोरे बाप का बताई दो। और तोरे चाचा, मलाई ना, आइसक्रीम। अरे वह जौन कुछ होत मलाई आइसक्रीम। अब तोरे बाप का बताए थे कि तोरे बाबा भेजे रहे ना, तोरे बाबू कहीं नहीं बलिया बीने का? नहीं। चाचा, इनके बाबू कहेन कि जहाँ खेत मिले जेके जाए तू ले हो। ऐसे कहेन? हाँ। चला इनके, तोरे सब जने जितना इकट्ठा के हमका ना सब। रुक जा, रुक जा, वही हमार बाबू और उनसे हमें बोलचाल नाई ना, जा तू चला जा, नहीं तब हमें बिन फालतू मारी। बोलचाल नाई ना? हाँ, हाँ, बोलचाल बंद बा। चला ठीक है, जा मिल ली थे। ए भैया, खड़ा हुआ तुम, खड़ा हुआ तुम। ये बताओ, तू अपने गदहन का काव सिखावत, जाए दूसरे के खेत फूके, खेत बाली नोचे? हे, हम मार दिया बब्बे ना तो चोकर हो जावा। चोकर काहे, चूनी हो जाब ना। अरे यार, अहिर होई ना, भैंसी खवाए दिया। भैंसी खाओ, सब बात ठीक है, लेकिन यार, ये गलत बात है। तहार गदहरे जा पूरी बाली नोच देन यार, खेत फूक दिन पूरा। केके मेहरारू कहत रही ही? कौनो तरह से तू का मेहरारू लागी थन? कौन कहा था का? तो और के कहत बा? के देखी सी? अपने काने देखेन, आँखी सुनेन भैया हम। वहीं दुनू ने नोचत रहे। तोहार बेटवा बा, एक ठो कौनो ओकर लौंडा बा, लौंडा कि दोस्त है, छोट भरे के बा एक ठो। नोचत रहे खेते में, कहीं हमरे बाबू कहीं नहीं, जा जेके खेत पाया नोचे, और आइसक्रीम खाया। बोलाओ, कहाँ बा उ, तो कहाँ बा? वाह लुकान बा, वाह। तोरे लौंडा कहीं बताया ना, हमें बाबू बोल चाल ना है ना। हियाँ रे, हे, हे, हियाँ, हियाँ। रुक जा, बा पूछी था। पूछा। का बाबू? अरे हम सुनी थे इनके, के मन के बाली नोचे, हाँ। हम ना नोचे ना। कहा तो है। अब मैं तो कहा थे, तू नोचे, हाँ। बाबू। अबे साले, अबे साले। लागत बालकवा पेला जात बा का।